हम दिया देवारी से देखो हैप्पी दिवाली तक आयन, और माटी के दिया खतम होइगा, अब चाइनीज झालरि पायन। अपन अवधी बोले वाले सभी अवधवासियन का जय राम। हम नीरज शुक्ल आप सबके स्वागत करित है और दीपावली के ढेर शुभकामना आपका। दीपावली मा का परिवर्तन तब से और अब तक भवा है, यहका आप लोग अवधी कविता के माध्यम से देखा जाए कि हम दिया देवारी से देखो हैप्पी दिवाली तक आयन और माटी के दिया खतम होइगा, अब चाइनीज झालरि पायन। उ झालरि दुप दुप जलिके बढ़िया उजेर फैलावत है, और हमरे देसी दिया कहन दूरिन से खड़ा चिढ़ावत है। हमहूँ देसी तुमहूँ देसी, देसीपन वाली सोच पलै। हमहूँ देसी तुमहूँ देसी, देसीपन वाली सोच पलै। और हर मनई से बिनती हमार, अब किस बस खाली देसी दिया जलै। और अपने चीजन का दुत्कारा, बाहरी के महिमा खूब गायन। हम दिया देवारी से देखो हैप्पी दिवाली तक आयन, माटी के दिया खतम होइगा, अब चाइनीज झालरि पायन। अगला बंद सुने कि हमरे हिसाब से दिवाली मा कोई का ना कष्ट होए। हमरे हिसाब से दिवाली मा कोई का ना कष्ट होए, बरखा के किरवा फतरिंगवा ये उत्सव मा सब नष्ट होए। बरखा के किरवा फतरिंगवा ये उत्सव मा सब नष्ट होए। ये उत्सव के स्वच्छता महन खूब भारी भरकम हिस्सा है। भगवान राम के अवधपुरी मा आवे वाला किस्सा है। श्री राम अयोध्या आए तब हम मंगल गीत मधुर गायन। हम दिया देवारी से देखो हैप्पी दिवाली तक आयन, माटी के दिया खतम होइगा, अब चाइनीज झालरि पायन। स्वच्छता और खुशियाली के ई पावन पर्व मनाए लेओ। स्वच्छता और खुशियाली के ई पावन पर्व मनाए लेओ। और दाँव लगाए कहन धीरे से आपन जमघंट जगाए लेओ। धनतेरस मा धनवंतर जी धन दौलत के भंडार भरें। धनतेरस मा धनवंतर जी धन दौलत के भंडार भरें। शोषित वंचित असहाय दीन सबके वह बेड़ा पार करें। और जब त्योहारों के दिनों में हम लोगों के घरों में माइक्रोनी और चाउमीन का भोग ठाकुर जी को लगता है, तब पीड़ा होती है, परंपरागत व्यंजन नहीं बनते हैं कि अंग्रेजी भोजन गुट गुट मुल कांधे क बरिया ना खायन। हम दिया देवारी से देखो हैप्पी दिवाली तक आयन, माटी के दिया खतम होइगा, अब चाइनीज झालरि पायन। गीत का आखिरी बंद भैया सुन ल्यो आप लोग कि ओजोन परत का एसी से जे अपने लिए उड़ाए दिहिन, वो लोग ज्ञान देते हैं हम सभी को। ओजोन परत का एसी से जे अपने लिए उड़ाए दिहिन और बारूद से प्रदूषण फैली, ई कहिके भेजा खाए लिहिन। गोला छुरछुरिया चुटपुटिया, गोला छुरछुरिया चुटपुटिया खूब दागो, धुआं उड़ाए देव। मासा भुस्की के नास होए, इनका अब दूर भगाए देव। हम अपने अवधी बोली मा दिवाली के कविता लायन। हम दिया देवारी से देखो हैप्पी दिवाली तक आयन। माटी के दिया खतम होइगा, अब चाइनीज झालरि पायन। यदि आप लोग अवध क्षेत्र से हों, अवधी बोलते हों, तो इस वीडियो को कृपया करके शेयर ज़रूर करें मित्रों, और हमारे पेज नीरज शुक्ल को आप लाइक कर लें और हमारे यूट्यूब चैनल को आप सब्सक्राइब कर लें, ताकि हमारी वीडियो आपको सबसे पहले मिलती रहें। प्रणाम, धन्यवाद।